हमरे सासू जी तोरे सब धन में रहू, बलमा मोरे हीरऊ, हाय दैया दैया। का हो, खरगुआ से साँख लिहे ठाड़ी आयो। माजी थकेला उतर आए तोहरे देखात है, पहिन के जान परत है बराते जात हो। हरदम घरहू रंगाए घूमैली, जैसे का ठु लेवंडवे हुआ है गौवा के। उ सूट बूट पैंट शर्ट जूता मोजा में दहिजरू पूत लोग घूमला, जान परत है कि मन के इतना बड़ मनई क्यों ना है। वैसे है तुहू हरदम बनावटी तैयार होई के ठाड़ी रहले, जान पर जात हो कहू बारात विदा करे। एक सांस में इतना बोली, इतना बोली तुम। माज लोगी अकेले, धुल लोगी अकेले तो कट जाओगी। हमको कुछ पैसा चाहिए। तुमको सासू माँ मलकिन बना दी है दो। हे हे, हमको सासू माँ मलकिन बना दी है दो। बड़ी सहियर वाली बनी हो, ठेठा झारत हो हमसे। इतना दिन बियाह काहे होइगा, अभी देहाती गाँव भाषा सीख नाई पाऊ तू। पैसा कौड़ी दिया भरे नाई है, नैहरे हमार महतारी बेराम बा, हमें जाए का है। हम नहीं समझ पा रहे, तुमको घर की मालकिन बना दिया गया है और जब पैसे मांगो तब तुम यही कहती हो कि हमको मायके जाना है, ये बीमार है, वो बीमार है, ले जाकर वहीं दे देती हो क्या? हे, यह क्या क्या ना करे, बताई थे, घुसुक दिया से। काम कराओ तो साथे काम कराओ, मलकिन बनावल है तो मलकिन है, बनावल है रहन तब बनावल है, तू काहे नहीं बनावल है? इतने दिन से तो गाँव गढ़ी भाषा बोल नाई पौतू कि सीख लो कैसे सब बोलत है। वही कुल से अंदाजा लगाए ली सास तहार कि तू नाई मलकिन बनावे लायक हो। यहाँ मनई चला जा पंजाब में तो पंजाबी सीख लेत है, नेपाल में तो नेपाली सीख लेत है, यहाँ ये गाँव में रह के गाँव भाषा नाई सीख पाई। अरे, तू हमारे भाषा के पीछे क्यों पड़ी हो? नहीं सीख पा रहे तो नहीं सीख पा रहे हैं। जब शुरू से बॉम्बे में पैदा हुए, पले बढ़े, अब यहाँ की भाषा समझने में जीभ ऐंठ ऐंठ कर बोलना पड़ता है, हम नहीं बोल पाएंगे। का करो, अगर गाँव भाषा बोले लगबो ना तो अखिया और बिल्ला डरिया आई। जब कहते जीभ ऐंठ कर बोले पड़त है। ई का भा, अभी माज धोए ना आई गए? ना रे बड़के माई, अभी बहस हुआ था। पूरी बात नहीं बता रही हो जिस बात के लिए आकर बगल में खड़ी हो गई थी, खाली इतना कह रही हो कि बहस। बौरानी ना है, कह के अपन घाटा कराई, मलकिन बनाई, चाहती मलकैया छोड़े थे बढ़िया है। है बड़की माई, चल अब माज धोए कल आई था। अरे तो तनिक जल्दी करो, दुई ठो रोटी पोई दो, बुढ़ऊ बुखान है। हाँ, हमरे लोग जात है खेते कोर। चिर्री बाबू भैंस बियान रही पड़वा, मरी के पड़वा, वही गाड़ा वाड़ा कहाँ जात है देखा है। अरे तो जाओ बड़की माई, मझिलकी काकी, छटकी काकी, केरुआ के है। है बड़की जीजी, चलो हो। अरे ललकी दखिनहिया, यह डर लागत है कि जब तक चली जाब तो इन्हन पतोहिए बिलवाए दीहैं, नाई बुढ़ऊ दुई रोटी दीहैं रे। वही बतिया बाती में देखत है जब कुल इकट्ठा हुए नी तो हरदम खाली नास भई देखत हूँ, खाली कुल बहस करे नी हो। आ चलो जीजी, कह दिया अगर डर होई तो करिहैं, नाई करिहैं, वैसे बुढ़ऊ पीढ़ा उठा के मरिहैं, सही हो जइहैं सब जनी, जनते हो बुढ़ऊ का अपने। तब और का जीजी, चलो, कहा काम रहा कह दिया अगर जौन मना होई तौन करिहैं सब जनी, जिंदगी भर हमरे लोग पीछे परबो सिखाइबो करब। हाँ रे, सही कहत है तोहरे, चल, चल रे दखिनहिया। आओ, आओ दादा। आधा बात बताई सासू माँ लोगों से, आधा बात छिपा ली। नहीं कहूँ तब बउरही है नहीं कि कह दी कि पैसा मांगत है हमसे, बस अब उनके लोग कह दे तो दे दियो। भाई हमार नैहरे माई बेराम ही, हमार जीव लाग है, हम चली जाब देखे सुना, जब आइब वाइब तो देखा जाए रुपया पैसा, तब जौन देब तौन अपन लेहे हो। तुमसे तो बस बहस करना ही बेकार है। या उड़ गई जैसे भूत सामने से। बढ़िया है पैसा पैसा, मलकिन हम बनावल है पैसा चली अन्हे बाटी। जाब नैहरे अपन महतारी देखा वहीं पकड़ा देब चुप्पे से ती महतरिया। बड़की माई, हम ना समझ पाई था, चबिया काहे छोड़ लिहू? मने बड़की मलकिन बनाए दिए रहन तुहे, तू मलकिन बन के बैठ गए रहू। पतोह हमार कुछ पैसा मांगिस तुहसे, तौन वसे तू घंटा भर ठढ़िया बहस करी हो कहो। अरे तो बड़की माई, हमार नैहरे महतारी बेराम बा, जो नाई लागत है तो हम उनसे कहन कि बादी में लौट ओट के आए तो दई दिया। वैसे अपने जीते जी पतोह का मालिक बनावत नाई, लेकिन हम ई सोचन कि चलो खेते बारी हर वहर डोली रही थे, उढ़ऊ बुढ़ऊ कहू रुपया पैसा मांगी परे तो अपन ईमानदारी से पतोहिया गिन के दई दियल करी। तो तू इतना छछमाछ गयो कि नैहरे से लौट के आए तब का 100 रुपया तू देती वहाँ। छोड़ लिहे है चाबी, अब पाई भऊ तो मलकई। हम नाई समझ पाए, तू दौरी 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 नैहरवा काकर 50 दाईं जाए लू हो। अरे तो बड़की माई कह दो तोहरो पतोहिया जाल करे केर के हाय। जैसे वह पतोह तैसे हम पतोह बड़की माई होबे करो, जैसे हम जाए थे वैसे वनहु जाए। हमें लागत है बटोरी बटोरी धरे रहलू, ले जालू लुटावे। हो देखो जाना परत है, या कड़वड़ घर में सब कमात है कि हम दे दिया था कि जाओ लुटाओ नैहरवा। 100-50 देव तो केहू गाँड़ में दम मनाए है। हाँ, देखत ना ही फाटल लुगरी पहन के घूमत ही तू, और भर पेट अनाज तुम्हें ना मिलत है कि पैसा में खेलबू। ले जाओ, ले जाओ, चाबी छोड़ लिहू तो लेके जाओ, नहीं चाहिए हम मलकई। रही बात नैहरे का तो अपने महतारी के देखा तो जाबे करब। इतना जवन तू नैहरवा गुमान करे हियो, नैहरे के महतारी, नैहरे के महतारी, अब ठानी के रहो, बस कुल औकात तुम्हें मालूम हो जाए कितना महतारी तार तुम्हें मोहाई। बहुत जनिक देखा है ऐसा नैहरे के महतारी, नैहरे के महतारी, हमार नैहरवा, हमार नैहरवा। तो के जब रह लेती ठान के 4-6 महीना, बस औकात मालूम हो जाता, बड़े बड़े देखे है। तो तोहरे कौन बिसात है, तोहर दादा तो किसान हुआ, कै रोज राख पाई है। ओ लियो, अब भाई हमरे महतारी जानियो कहाँ? एक तो कह दी तो अब जुरती न हो लियो। देखा है बच्चा, कुल देखा है, ऐसा ना उम्मीद होएगा है। फालतू ना हम तुझसे बकौदी कर पाइबा। नैहरासी रहती हरदम। बड़ी ले गई चाबी तो ले जा, जा। ना लो अपने ढीढ़ हम। बड़ी करिया जा है ये ना मलकई दिए रही। छोड़ लिहन रे चाबी पतोहिया, छोड़ लिहन। हमार तो मन कहत है कि हम लगाई नरधवा लगे फोन और शिकायत करी इनके। ये बुजरो हरदम नैहरासी रहत ही, न जाने कान का जब होई तब कही नैहरे जाब, नैहरे जाब, नैहरे जाब। एकरे ही नैहरे सब बेराम परत है रे पतोहिया, तोरे नैहरे तो नाई के बेराम होत कि तैं हरदम दौड़ दौड़ जा। मम्मी, 100% श्योर है, केवल केवल बहाना बना के जाती हैं। रुकी जा, रुकी जा पतोहिया, बोले ना, हम लगाई था नरधवा लगे फोन। Hello, hello, hello. हाँ बेटउआ। ठीक की मम्मी, ठीक की, लगा दी। अरे अच्छा तो चुपाई मारे रहो पतोहिया, ठीक की मम्मी, लगा दी, ठीक की। बगलिया बोलबे तो वो सुन ली नरधवा तो जान जाई कोनो प्लान बनाए ही सब। हेलो, हेलो, हेलो। हाँ नरधवा, का हाल चाल है रे बेटउआ? हाल चाल ठीक है बड़की माई, आपन बता, कैसे याद कैली है? बड़े दिन बाद लगाए रे बड़की my phone ता। और बता रे बड़की माई, हमार मेहररुआ अच्छे ही? हाँ रे बाबू, तोरे मेहररुआ के लाठी नाई मारत है। अरे बाबू, कहबे तो कहबे कि कहत ही। अरे जवन मेर मेर रचना रचत ही बा, अरे बाबू, जवन दाँते तरे दादा अंगुरी दबाइले मनई सुने। 100 रुपया हमरे पतोहिया माँगिस ओसे। अब सोच रे बाबू, तब बाहरे कमात धमात है, पैसा भेजत है, अब नाजायज मेहरारू उड़ावई, तो तोरे खली नाई? काहे नाई खली? हाँ तो बाबू सुन, तोहरे कमा के हम्मे देत हौ, तो हम सोचेनी कि जब लड़कवे कमा के देत हौ, तो ला एकरे मेहररुआ काहे ना मलकिन बनाई दी। ये भैया, मलकिन बनाई दिहन। अब हमरे बड़कुआ बहू ओसे गा 100 ठो रुपया माँगे। कहत ही बर्तन माजित है, धवाए तो नाई पावत है, पैसा गौतत है। हमरे नैहरे महतारी हमार बेराम ही, जाए के हम्मे दिया खाए। अरे ऐसे लाठी मारिस रे भैया, बतिये से लाठी मारत ही रे बाबू। चलो ठीक है बड़की माई, कम से कम बतिये से मारत ही, सही सही तो नाई मारत ही। लेकिन तो हम नाई समझ पाइत है का करे हरदम नैहरासी रहइनी। अब बाबू कहित नैहरिया के कहत ही महतारी बेराम बा। हमार तो मना कहत है रे भैया लगाई लेते फोन ओकरे नैहरे। अब पता कर नैहरवा के महतारी लगे लगा कि देख बेराम बा। रहे दे रे बड़की माई, कुल ना करू, कुल मिली भगत हैं। महतरियो बड़ी कलाकार ही। एक दाईं ऐसा जब हम रहन कहीं चलो हमार अम्मा बेराम ही और लइगन देखावे तब मोड़े में करुक तेल छोप दिही अपने महतारी के। और इनका महतारी जौन मेर कहारी कहारी भागल बनावे कि काव कही। वन्ने कुल नखड़ा है रे। लगाओ गाय फोन, कोनो फायदा है ना। अब जौन कहारी कहारी महतरिया बोली जान परी सही में मरत बा। तब बाबू आखिर अब का होई, 100 रुपया अगर और केहू माँगे तो नाई देत ही। हम भैया चाबी वाबी छोड़ लिहन है। तब ठीक है, जब चबिया तो छोड़ लिए बड़की माई तो अच्छा है। अब मलकई तो लिए रहो, का करे उनके लोग का मलकई देते? जोहलिक जीव अपना ले मलकई। अरे अच्छा रे बाबू, लेकिन अब नैहरासी बा तो जाई जरूर, चाहे जौन होए। अरे तो जात ही जाए दो, चाबी छोरी न उठा है, जाए अपन कै रोज जइहें, जै रोज जेबिया में पैसा रही तै रोज जइहें, ओकरे बाद नाई जइहें। जेबिया में? अरे उहा मने जौन परस वरस टांगत ही वहाँ। ठीक है रे बड़की माई, रखू ना, रखू, हम काम में है कंपनी में, अभी धंधा बंदा नाई भा है। ठीक है बाबू, यही नाते तो फोन नाई लगाई थालिस कि तोहरे बिजी होबो। अच्छा काटी था बाबू, अब दूसरे घड़ी कहियो लगइबो, नाई तहीं जब रूमे उमे पाओ रे बाबू तो लगाई दिया कर, हम मेहरिया से जान नाई पाइत कि कब कंपनी में घुसरा है कब नाई। ठीक है बड़की माई, हम टाइम पाइब तो लगाई दिया करब। अच्छा बड़की माई, नमस्ते। जियो, सुखी रहो। देखे पतोहिया, देखे, अरे एकर मर्दो ओसे कचान बा। जब मेहरारू यहाँ मेर होशियार रहे तो मर्द कचइहें नाई। चलो, कम से कम इतना तो उनको पता चल गया कि उनकी पत्नी क्या कर रही है, क्या नहीं कर रही है गाँव में यहाँ रहकर। वो तो बेचारे कमा कमा कर दे रहे हैं। अच्छा जा, जा, जा अपन काम धाम देखो, नाहीं तो भाई जो कहूँ कौनो ओर से देख ली तो यह कही कि सास पतोह में खूब जमत है, नाते चबिया छोड़ ली। ओकर दिमाग बहुत दौड़त है, बेहिकारी दादा इतना परेशान करे, इतना कि काव कहे, अब यूं है आदत है फुहरिया। जी मम्मी जी, और एक तो मम्मी देखो, बोलने तक का तमीज नहीं है, अभी भी तमीज नहीं सीख पाई हो। हमको कह रही है कि गाँव की देहाती भाषा नहीं सीख पा रही हो। अब अपना दहिजर पुत, दहिजर पुत, अब पता नहीं क्या क्या गाली दे देकर बोलती रहती हैं। सुधरी नहीं, दूसरे को सुधार रही हैं। अब फुहरिया काव सीखी। मने जीजी देखत ही ना, केहू से पूछब ना पछोरब। आ दादा अपने मन का जात बा नैहरे हो। कहो जीजी, एक चीज नाई समझ में आवत है कि जब इनके महतारी नैहरे बेरामी बाय, तो यतना साज सज्जा से केहू जात है? झुमकी पहिने हैं फुलरा, हो आगे बार चोटी गाँछे निकारे हैं, ये मोरी माँ हीरोइन बन के जात ही। एरामी बेरामी में दादा केहू हीरोइन बन के जात है कि वैसे जैसे रहत है तैसे चला जात है कि हे अब हमार अम्मा बेराम ही। देख लो बड़की माई, मझिलकी काकी छोटकी काकी के कस बाती गाड़ी गूदा निकारे नी। कहानी कहे जब हम नैहरे वैहरे जाए लागी तो बिचौन के कुछ पेल देत, खोस देत हम वही माई का डंगा, तो बहुत रिस लागत है। यह मना कहत है कि मुड़वा पटक पटक केतना रोई। जा बौरहियो, बगमऊ, फुहरियो, दुनिया सुधर के लेकिन तू नाई सुधरबू। रह गई वैसे माटी मऊआ। पहले अपने पतोह के देखो बड़की माई, तब दूसरे कहो जानियो। करे बौरहिया, केहू जो तोका कुछ कह दिया था तो बड़े जोर ते चिटकत है। इतना सज संवर के महतारी अगर बेराम रहती तो केहू नैहरे देखा जात है रे? नाही तब कहूँ फटाहा पहिन के कहूँ चली जाई, जैसे रही था तैसे यहाँ। हाँ, कहूँ ऐसे माजत रही था, करिखा हुए हथवा चली जाई। मगर अच्छा ठो सखी सहेलर देखिए तो का कही है, या निराल दलिद्दर वे के यहाँ बियाह गौन भा का, जैसे रही तैसे चली आई। तो ना बंठो निको जाई। अपना ठो पतोह पाए गए खरगोश के आँखी घट बिल्ला निकारे। देख लीजिए मम्मी जी, मैं तो कभी नहीं कोयली को कहती हूँ कि तुम काली हो, ये हमको हमेशा कहती हैं श्रीदेवी की जैसी हमारी आंखें गोल गोल हैं, और देख के जलती हैं तो हरदम कहती हैं कि बिल्ला निकालें। अरे चला बड़ी रिसी देवी घतन का आँखिया हो पाई, रिसी देवी के गोड़वा क धौनरिया नाहीं हो। अइसन कहत हू जान परत है कि वो तो बेचारा मरि गई, तू पैदा होइ गई दोबारा। अच्छा सुनो, पहिले हई आपन अचेटी दियो तो, लाओ नंगा झोरी ली तहार। अइसा नाहीं तुहैं हम नैहरे भेज देबै कि तू बउरही बनाइ निकर जाल करो। फुरै जिज्जी, सही कहू, सही कहू। अरे दादा, उहै कुल हमरहू दिमाग में नाचत रहा जिज्जी, नंगा झोरी लियो तब ये जाए। और का दादा, महतारी बेराम रही तो मनई जैसे रहत है तैसे जात है, नाहीं कि अकप्पा में अकप्पा छोप ले तब जाए। लाओ तो। हेया ललकी दखिनहिया, अरे बाऊ, ऑफिसियल अचैटी लइ जात ही रे, छोटका वाला, जने महिया, ये मोरी मैया, हे देख नोट धरे ही रे। अरे पासबुकवो है रे, सेंट्रल गवर्नमेंट बैंक के करिया। अहि रे मोरी मैया, हे देख नोटे के बहार, हम्मे तो लागत है बाऊ लइ जात रही बैंके मा जमा करे नैहरे से। आ गजब जमाना है हो जीजी। जमाना नाई है, गब्बर ही है। यह मेर दादा हर मेहरारू करे लागे तो केहू घर कैसे चली? का रे कोयली, ई तोरे लाज शरम हया कुछ है कि नाई? ई बता मने, ई गड्डी गड्डी नोट लइके ई चभिया छोरे के बावजूदो तोरे लगे रुपया रहा रे? अहि रे बाप, अरे दादा, काव कही, मने सुनी सुनी, आँखी से देखी थ, काने सुनी थ, अब मने बताओ बौराए भरे खाए। मम्मी, हमको लग रहा है पहले से पैसा इकट्ठा कर करके रखी थी, जब आप चाबी छोड़ ली हो, ये बहुत पहले का पैसा था। वाह रे बौरहिया वाह, बोली तो। मरबू यहाँ के आब सब सुधरी जाबू, एका जान ले पतोहे हमरे बौरहिया उरहिया ना करे, मने ई कुल करम कब्बो किहिस नाई। तू इहे कुल करत हो तो होशियार हो का? उहे कुल नाई करत हो तो का बौरही जानत हो? अरे बड़की माई, हम दे दो हमार रुपया, हमार अटैचिया नीचे में फेंक दी है, रुपया निकाल ली। ले जात है कहूँ हारे अगारे, तनिक भर कौनो काम परी तो थाम देबा अम्मा का अपने, बाद में अम्मा हमार दे दी है। दुख सुख सबके लाग रहत है, दुख मा परी तब इस तरह रुपया धइ लिहन, मान लिया भाई हमार अंक बंक ना जाए पावे तो मौके पर दइ दिया भाई। जिज्जी, अब ना बना तो तब बना। ससुरे से ज्यादा नैहर, ओहो। हम नाई समझ पाई थे, छींकत पादत जब्बै हुआ था तब्बै घेर लिए थी मधु के माछी है सब जनी। हम लई जात रहन रुपया तो का है, मने तनी भर एतना नाई हो जाए चाहे बड़की माई। अरे तहार तो उहे वाली हाल है कि पहिने लुगरी चल बुजरी, चल देबू दन्ना से। अब हमरे हाथे में पैसा आइगा है, एका हम कत्तई नाई दियब। अब और का जीजी, कुछ नाई दादा, तू मलकई लियो। बताओ ले जीजी, जान परत है जैसे हमरे लोग के नैहरे महतारी ना आई ही, हमरे लोग तो नाई करमवा करी था। ऐसन करू ना ललकी दखिनहिया, आओ चलो चली, हमनो चली इनके नैहरे। चली चलो ही कोयली के साथ है, और चलो इनके महतारी के देखी आवा जा, बेचारी बेराम बाय। तो ना तो बात हुआ समधिन लागे, चलो हमरे लोग देखे कौनो बियाजा है। ये हाँ हो जीजी फुरे, आओ चलो चली, दुखमा जाए के चाही, सुखमा भले ना पहुँचे लेकिन दुखमा पहुँचे के चाही। हाय रे बपई, ई समधियाने उमधियाने का करे जाबू बड़की माई नाक कटावे? काहे? तहार महतारी यहाँ तक आई सकली, हमरे लोग नाई जा सकी था। चलो रे, चलो, कुल मिली तैयार हो, चल, चला जा सथवा। रहाई दियो, हम बाऊ बरात रात लेके ना जाब, हमरे खटिया बिछौना कम पड़ जाई। हाँ, वैसे हमार अम्मा दुख में ही, हमरे बुआ हुआ, मौसी औसी सब आई नहीं हुआ है, यहूँ से सब पहुँच पड़े, बस अब्बा अम्मा हमरे कहिए पूरे ससुरे का बरतिये उठाए लाई। यह लिया, चुरैलिया नियस भगीन दन्न से। देखियो जीजी, यह तना कहा के डराई गई कि कहूँ इनके लोग चली ना जाए, पोला पट्टी खुल जाए कुल। खूब मजा आया, गठाई दिया गए। अरे वो खाली देखे में बौरही बस, सकलिया से बौरही लागली दादा, बड़ी होशियार ही, मने होशियार ना होत त ई करम करती, जौन करे जात रही, कहो जीजी। तब और का, बनी बौरही ही, बनी बौरही। बड़की माई तो हमरे साथे बहुत नीक नाई की हुआ, वही सबके सामने हमार अचैटी छोटका वाला छोड़ के ओकरे बाद रुपया गिन के और सबका देखावत ही। हो लियो। अच्छा, नीके बजाय कुछ कह दो तो तोका कोयली बहुत बेकार लागत है। अच्छा, ई बताओ, मने ऐसे सबका पतोह होई जाए तो घर कैसे चलत है? सोच तही सोच दिमकवा से, ये जौन करमवा तू करत हो बहुत नीक है का? तुहैं अपने नैहरे क बड़ा गुमान है, अपने महतारी के ऊपर, सबके ऊपर बड़ा विश्वास है। तनिक हमरे समनवा अपने नैहरे क महतारी लगे फोन कई के मंगतियो कुछ। देखो देखी। ओ देखो, मने अब जैसा फोन करी तैसा हमारा मजूरता हाँ भर दिया, कमन मेर बात करत हो। अच्छा, तो लगाओ तनी फोन अपने अम्मा लगा, हमरे समनवा। हम फोनवे नहीं धरे है तो का लगाई, चार्ज पर लाग है। ठीक है, तो हम लगाई थे। ये बड़की मैया तो और नरक कई दे जाने जाने। हले हलियो, ऐसे बोलो तो, ऐसे हम तोहरे मुँह के लगा लगाई थे, तू नाई फोन लायू, तोहर फोन चार्ज पर लाग है, तो ये तोहरे मुँह के लगे लगाए है। लियो, बोलो अपने अम्मा से, मांगो। हेलो, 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 हाँ, अम्मा, अम्मा नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। और कहो बहिनी, हाल चाल बच्चा अच्छे हयू? हाँ रे अम्मा, हम अच्छे हैं, आपन बताओ। हे, हे, पहले जरूरी बात करो हमरे सामने। हो देखो, बात आगे बढ़ाओ थी जान जान। अरे तो बड़की माई, काकर फोनवा तेज करे हो, धीम कह दियो। काहे हो? हैंडिया फ्री रखब तब तो हम हो सुना। बहुत होशियार हो, तोहरे अम्मा के बोलिया सुनबा हम? तुहें बहुत अपने नैहरे गुमान है, हरदम कहलू कि अम्मा हम अपने अम्मा से मांग ली तो हई दे दे, हऊ दे दे। मांगो हमरे समनवा देखी। हेलो, हेलो, अम्मा। हाँ बच्चा, बोलो बच्चा, का बहिनी? ऊ का बोले अम्मा, ही नाते फोन करे रहन ना कि अठुया ए अपना कत्ती बिलियरो पुरान देखे हैं, तो हमारे पुरनके बिलरवा कत्ती कुछ पैसा चाहत रहा, दे देते तो चलौता लौता सट्टवा पहिया, तो जब निकरती तो तोका दे देत। अरे बहिनी, तू का बौरानी बाट्यो? मने दादा सोझे तू बौरानी हयू। दारू सारू पी के कहूँ लटिहैं, गाड़ी घोड़ा अइसने मनइन कत्ती नाई खरीदरी जात। वह चाहत हो कि नीक सुख तहार मरद बर्बाद होइ जाए। वही चार ठू, का बोले, अट्ठा सट्ठा के साथे पिए हुए सीख लिहैं, बर्बाद होइ जाबू। हमरे लगे कहाँ पैसा है बहिनी? अबहीं उहे जौन तू झुमकिया बनावे के दिहे रह्यू, उहे तहार झुमकिया तोहरे ही पैसा के बनवा के तुहे दइ दिहन है। 4000 रुपया तहार बचा बा। आयो, आयो तो दइ देबा, उहे आपन लिहे जायो। या बहिनी चुपाई मारो, कपछई ना करो अपने जीव का। हम धरी थाय ना बहिनी, तनिक जाई देखी तोहरे बापा का दइ दी या कवर खाए ने। तसे वही खेतवा महिया बहिनी मरत रहे बेचारू। अच्छा धरूरिया अम्मा, हमरो फोन अब दूरे होइगा है। अच्छा अम्मा नमस्ते। जियो बहिनी, सुखी रहो। हाँ हो होशियार को, फोन दूरे होइगा है धर अम्मा, बहुत धरवा में तू आगे हो। देखियो, दूध के दूध, पानी के पानी सामने आइ गए। अरे, तहार महतारी बेराम ही रही, सुतारे हमसे पूछे होतिउ, पछोरे होतिउ कि बड़की माई रे कुछ पैसा लिहे जाए, हमार माई बेराम बा तो हम रोकी दादा, कही तो अच्छा ठीक लिहे जाओ। जब तू चोरी चकारी करत हियो, तो अब तोहरो होशियारी में तो डंडा करे सीखे ही, हमरे लोग के नाहीं जानी थे कुछ कि डंडा ना करी। ससुरे के मनइन से चाल चले वाली पतोहन का सबका होशियार ऐसे होइ जाए के चाही। अरे बड़की माई, हमें माफ कर दे, हमार आँख खुलि गए। जतो माई हम तुहसे बताए कहित कि हमरे अम्मा के तबीयत खराब है, कुछ पैसा चाही तो तू रोकतिउ ना, लेकिन अपने माई से मांगन देखो कस कहि देही। बताओ, हमरे लोग का पूरा गेस होइ गया रहा कि झुमकी तोहार माई नाहीं बनवा के दे सकत ही, तू ही यहाँ से पैसा लइ गई बनवाए देही। और देखो वह बात सही भाई। कही तो है बड़की माई, बीती बात हुआ है, रहे दे, भुला जा बड़की माई, हमार आँख खुलि गए। हम नाहीं जानत रहना हमरे नैहर महतारी अम्मा मोहात नाहीं। मोहाय कहत ही, ई मोहाय नाहीं कही जात, गद्दारी करत ही। तो वह तो कही था, ऐसे निक तो हमार ससुइये ही, निक बेकार जैसी, अब हम अपन, हमार निक बा कुल। ई का भा जीजी, कोइली मुहा काहे बना है, कुछ चिंता नहीं का? हे, लागत है बेचारी महतारी के तबीयतिया खराब बा, तो वह कुल कुछ जीजी सलाह करत हुई। हे बड़की माई, इनके दोनों जनी से ना कुछ बतायो, मान जा बड़की माई, कुछ कहो नाहीं, ना हमरे नैहरे बहुत बेइज्जती हुई, ताना मरिहैं इनके लोग। जीजी, आज खाना पानी नाहीं बनी का? बनी, बनी मझिलकी काकी, छोटकी काकी, अब हम उठ के जात हई, बनाइत है। जय बड़की माई। हे बड़की माई, लेकिन कुछ कहो नाहीं। नाहीं, नाहीं, कुछ नाहीं कहब, जा, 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 जा बना, जा, जा बना, सब भुखान है। अरे ललकी दखिनहिया, तनी कत्ते आया, अत्ते आया, मजेदार बात सुनाई रे। अरे नाहीं जाने तो अरे, अरे बहुत उतानी रही रे नैहर एक बाल पर, बस हमहू होशियार। हम्मे दाल है चलिस पहिले नाहीं जाने, कहा थी, हे बड़की माई बहुत गलती करी है सबके सामने, हमार नंगा झोरी ली है नोट निकाला हमरे अटैची में से। तो हम कहनी कि मने तुहे इतना अपने नैहर गुमान है, तनिक फोन लगा अपने माई से कुछ मांगो तो, बस अब हैंडिया फ्री कई के, अब फोनवा आपन लगाई के मुँहा कोकरे लगाई दिहन, काहे से कि उ कहिस हम आपन मोबाइलिया चार्ज पर लगाई दिहे आई। अब हमहू मुराही झारेन रे ललकी दखिनहिया। अरे दादा रे, तब जीजी गठाई दिहो तब। तनिक भर चौकन हमरे लोग होई त और मजा आवत। तब जीजी, अरे तब का, तब सुन, अब अपने नैहरे महतारी से फोन लगाई, हम ही कहन, हम कहन मांगो हमरे सामने कुछ मांगो अपने नैहरे महतारी, देखी केतनी दियन दाता ही, जौन ले जा, ले जा तू लुटावत ही। अरे दादा, बस कही है अम्मा, एक ठो पुरान बिलेरो देखे हैं, कुछ पैसा दे देते हैं, चल यहाँ सट्टा वट्टा चार पैसा निकरी तो तोका दे दे धीरे धीरे। बस इनका माई का कहा थी कि भागो बहिनी, कपछई ना करती अपने जीव का, कहूँ पी पाई के अराइबर ड्राइवर बन जइहें, परा रहिहें, तहार जिंदगी बेकार होइ जाई। ओ लियो। हाँ, महतारी के तो सोचे के चाही कि चलो अच्छा, चार पैसा बिटिया हमार पावे लागी तो अपन देबे करी। अरे तो और सुना गवा, बस इतने अपहिया बाऊ, महतरिया वही कही परली फोनवा में कि बहिनी जौन तू पैसवा दिहे रही तोहार झुमकिया बनावे का दई दिहे रहन, 4000 बचा हुआ अपन लाई लियो। ओकरे बाद जल्दी से फोनवा कटावे के बहाना महतरिया कहती तोहरे बप्पा खाना देखा बहिनी धराओ, दूसरे घरी बतुआब। अब हमरे हंसी लाग लियो, उनसे पूरी बात बतुआहू नहीं चाहत रही रे। अरे हमारे जीजी गजब गठा, तो मने कोइली क अँखिया खुला कि नाहीं? खुला, खुला, खूब अच्छे खुला। अरे हमारे जीजी गजब खबर सुनायो। हाँ, लेकिन देखे तो नन्ना कुछ कहे वहे जाए, कहत रही बतायो ना। नाही जीजी, का करे, कुछ नहीं कहब। दादा, इतना कहे सुधर गई तो जानो नहीं कहा, का करे हमरे लोग कुछ कहे जाबे जीजी।